का देखत हो? कुछो ना। हमहू देखे दे तनिके। हट जा। हट। हमार बेटवा चोर ना है। तब का है? हैं? हमरे गाड़ी क कांच खोलत रहन, कहता चोर ना है। वो गलती माने का है तो? का बेटवा का करे, ओके पूछ। अब बन गया है नंबर 1 के बोड्डा। अब आवा खेले लंगड़ी हमसे। आ भाई, ये चिब्भिन सिब्भी बनउबे? का करी यार, कल पाद ले रहे इतना, माई गोड़ पिरात है। आज हम सोचे पदावे का। ठीक था, एक नंबर के देखा था बोड्डा बनाई, कितना मस्त सरकत है। चाहे जवन बोड्डा बनेला, तोहार सहुरे वैसे पदबे करबे तू। का मतलब तो है, आ गया आज लंगड़ी खेल ले, तोके बताई दी। चलो तो देख लेती का पहन ली ना यार, फटा पुरानी। फटा पुरान ना बाटे, बतावत है, हम फाट गया, सिया लेबे, हैं, हमरे ये का पहिनी? अपने बाबू के कहता दूसर खरीद दे। हमरे बाबू के लगे पैसा ना बा, का दूसर खरीद देंगे? कमाए उमाए ना जातन का? हाँ, बुढ़ाई जात कमाए जाइए, बतावत है। तुहूँ तो इतना लोध होइ गया, कुछ काम धंधा ना कर, बस ये चिबिड्ढी नहीं से खेलत रहत है। का करी बतावत है, जेकरे किहाँ काम करे जाइत मार के भगा देतेन, कामे ना करे देतेन। उहे तो पूर पगले, यहाँ तो कौन काम करबे तू? हाँ, पागल है यार, हम बताओ तो कितना काम करी थी। अरे, ओका सब छोड़े, एक मोबाइल लेन, उहे तोका दिखावे ला आ रहे हैं, या। कहू ही बड़के मोबाइल खरीद लिहा तू। और का? कहते हम तनी चलावे दे क्या? नाही, सब काम ना है ना, खराब कर देबे कुछ, अबे सेटिंग वेटिंग कुछ पता है तोका? अरे यार भैया, छुए दे यार, खिया है ना जाता है मोबाइलिया है। देखी तनी के। नाही, काम ना है ना, हम दिखाउब ना। देखा था कितना तगड़ा चलता है, देखा। अरे यार, तनी छुए दे ना, हमहू तो, वो जौन आज खरीद लेब, हमहू बाबू से कह के। कपड़ा तो खरीद ही ना पावत था, 20-20 हजार के मोबाइल खरीदबे तू। कहू 20 हजार के यार? और का? तब तो यार ना खरीद पउबे लागत है यार, हमरे बाबू के इतना पैसे ना बा। तो कुछ ना कर पउबे, बस ये चिबिड्ढी में खेल लिया। चिबिड्ढी ना यार भैया, देखा हमार दोस्त ना है। देख। नहीं, हम दोस्त ही, लेकिन जो है ना मोबाइल से खिलवाड़ ना है ना। वाह भैया, एक के मोबाइल ले लिया, दोस्ती में दरार आई है। हमहू तनिक चलावे दे यार। अच्छा, तनिक बस छूबे करब बस। हाँ ना, ले चला ले तनिक के। या, या चलावत, का चलावत, का चला रहा, कुछ पता है? चलावे ना आया, तनिक बताए देबे यार, चलाए लेब। तोहका का बताई, तोहका बताउब ना बताउब, सब बराबर है। का मतलब? मतलब का? आहा पागल है तो तोहका का समझाई? पागल पागल ना कहा भाई, आज बड़ी मोबाइल ले या छुए ना देता, हमहू ले लेब कौनो दिन। जब ले ले तो चलाया हुआ है, जा बे तू चिबिड्ढी खेला, हमहू चलता ही जौन आटा वीडियो वीडियो बनवे, फोटो वोटो खींचे बढ़िया। बतावल, ये सब बड़ी बड़ी मोबाइल ले ले, पता ना कौने दिन हम लेबै। हे भगवान, मनई के तन दई दिहा, लेकिन धन ना दिहा। हमरे एक ही बेटवा बा, बतावा, उहो कौनो पढ़े लिखे ना है, कौनो कतौ नौकरी फौकरी लाग जाए कि पैसे कौड़ी आवे लागे चार, हम दवाई के काम दे। अरे भगवान हो, दवाई कहाँ से कराई, पैसे कौड़ी ना आया है। बाबू हो। का बा बेटवा? हम कहते बाबू, जौन आते हमका नया अंगा खरीदा। अरे बेटवा, पैसवा कहाँ बा जौन तोका नया अंगा खरीदी? हम ना जाने भाई, चाहे जहाँ खरीद के लाइ द्या, बतावता। हम जौन आते जहाँ जाए सब हमका न खेले दे, न कतौ कुछ, भगा देते हैं और भिखारी भिखारी चिल्लाते हैं। अरे बेटवा, जे जौन कहा सुन लेवा करा, का करी? देखत है हियाँ हमार तबीयत दिन के दिन बिगड़त जात है, पैसा ना ने दवाई करा लिया अपन, आ तोका अंगा के पड़ी है, हमहू देखत हा फटहा फटहा पहिने ही। कहते चला ठीक है बाबू, तू अंगा न सही तो जौन आटे बड़कई मोबाइल खरीद दे। ए साले, जब अंगा खरीदे के पैसा ना आया है, तो बड़कई मोबाइल खरीदे के कहाँ से पैसवा आए? हम ना जानी बाबू, वो जौन चीज तोका कही तू मना कर देते, हमका चाही, चाही बस, हम ना जानी। बताओ, जौन निमरू काका के बेटवा जौन आटे बड़कई मोबाइल ले आए, सबेरे देखावत रहे, हम कहे तनी कमाऊ छुए दे, छुए ना देने, कहें तू जौन आटे फटा फुटा कपड़ा पहने है तो हम ना छुए दे। अरे बेटवा, नहाए धोए रहा ओकरा, कपड़वा ये धोए रहा ओकरा बढ़िया से, साफ रहे तो ना गंधाए उंधाए। जब तू नहाबो नहीं करता हफ्ता भर में तो गंधाए ना, ये भी ना मना करत होई तोका। का बताई बाबू, बताओ ता, कच्छा जौन है फाट गया है एकदम से, तोसे 20 दिन से मंगावत, अबे लाए ना पाया, तो ई टाइम नहाबो ना। चला बेटवा, परेशान जिन हो, आज तोहार कच्छो लाए देब हम तो सुधार पैसा लइके, ठीक है? हाँ, तो बाबू, बड़के मोबाइलिया कब खरीदबे? ए ससुर के नाती, बड़कई मोबाइलिया, बड़कई मोबाइलिया कहाँ से खरीदब? दवाई के पैसा ना तोके बताए ना 20 दाएँ। कहा ये जौन तनिक कूला खटिया बा, ये बेच के तोहार खरीद दी। या तो शौक है पूरा कइला तो फिर रहबू कहाँ? ना तो बाबू, जब तोसे कोनो चीज मांगी तो जौन है बिगाड़ देते हमका, हम चाहे कोनो दिन मूड खराब हो, हम घर दुआर छोड़ के चला जाब, रहा तुम लोग फिर। ए ससुर के नाती, तनिक लायक होतू ना, तो कमातू धमातू तो लेतू बड़कई मोबाइल। साले का बताई भगवान, और देबो भएन एक ही पूत, वो साला मोटे दिमाग का दे देहन, जिंदगी कैसे पार होए दुइ बाप पूत के। का देखत हो? कुछो ना। हमहू देखे दे तनिके। हट जा। ए, हमका ठेल दे, लंबरदार के गाड़ी में का होई गयो आया? तो हम का करी, तोड़े आप देखे भाई, हम तो जाती भाई नहीं आई, मरबो करी। हम ना तोड़े अकेले, भागा जिन। कैसे रहन है? ए साले, हमरे गाड़ी कांच तक खोलता है साले, चोरी करे लागे, कब चोरी करता रे तै, हैं? अरे नाहीं लंबरदार, हम उ करे ना, हमका नहीं निमरुक बेटवा ठेल देने, ई ढिलाई के कचवा उहे कसत रहे। मतलब अब झूठो बोलता है साले, नहीं के कांच सोचा खोल के बेच ले भाई, कुछ मिल जाए। नाहीं लंबरदार, हम चोरी ना करी था, हमका ना मारल। चल तोका हम बताई, चल। अरे छोड़ दे लंबरदार, हम गलती ना। बांध के मारब, चल। अरे काका, तू हियाँ सोवत हा? का भा बेटवा? तोरे बेटौनक लंबरदार मारत हा। कब? लंबरदार तोरे बेटौनक मारत हा, और का? केथा बिना? हमका का पता, जा देखा, बहुत मारत हा। अरे यार, वो नालायक बा, कहीं घूमा जिन गाँव जाए के तो। हाँ, जल्दी जा। अरे जा तही बेटवा। अरे राम हो, यो दिन देखे के पड़े। बेटवा हमार मार खाता है। अरे लाई के अउबू चबिया जल्दी कि नाहीं? कन्ना ले। का भरा गाड़िया में? अरे ये कांच खोलत रहन। पता नहीं खोलत रहा कि वो का पहले से ढील रहा होता, बेचारे के फालतू मारा है इतने से। तू देखा फालतू बोला ना, बता देते हैं, समझत या कि नाहीं? यही तरह मनबढ़ होइ जाइए सब। आज कांचे खोल के चोरी करे जात रहन, पता चला गाड़ी में चोरा ले होतन तो। मान लो झूठ ना बोलत रहा होता। कैसे मान ली, जो गरीब लोग होते ना, ऐसन होते, समझत या कि ना? पकड़ गए तो फिर जो ना बता देंगे बाबू साहब हम ही ना करत रहे, और ना पकड़ा गए तब तो फिर उड़ा ले जाए फन से। सब गरीब एक जैसे ना होते, कुछ हमन सही होते। देखा, हमका ढेर के जो ना भाषण ना सुनाओ, समझत या कि ना? यहाँ से निकला। अरे बाबू बचाई ला, लंबरदार बहुत मारे हैं, बहुत पिराता। बाबू बचाई ला, बाबू बचाई ला, बहुत पिराता है। अरे लंबरदार, हम लंबरदार, हम चोरी करे ना रहे, हमका ना मारा लंबरदार, बहुत पिराता है। अरे लंबरदार, हमका ना मारा, बहुत पिराता है। अरे बेटवा, हम तोहार बाप है, लंबरदार ना होई। अरे बाबू, हमका छोड़ाई ले बाबू, बाबू हम चोरी नाहीं करे बाबू, लंबरदार बहुत मारे हैं। बाबू बचाई ले। पता ना बाबू, कुल पिरात है हमरे, बहुत मारे हैं, हमका बचाई ले बाबू। परेशान जिन हो, हाथे गोड़े गिरे, ओका छोड़वाओ। बाबू बचाई ला, बहुत मारे हैं। रोवा जिन, देख ले मजार कहाँ है। अरे भैया। बाबू बचाई ला। अरे लंबरदार, हमरे तब का बा है? हैं? हमरे गाड़ी कांच खोलत रहन, कहता चोर ना आया है। लंबरदार साहब, कांच का करे खोल के बतावा, कौन हमरे पास गाड़ी है? हम तो गरीब आदमी है। चोरी करत रहन, कांच खोल के ले जाके बेचत। नहीं, हमारे पास चोर ना आया है। छोड़ दे, ओका मारा जिन, बहुत मारे हैं। नहीं, ऐसे तो ना छोड़ब, ऐसे तो ना छोड़ब। तो कैसे छोड़बे लंबरदार? पहले पैर पकड़ के माफी मांगा। या माफ कर, माफ कर दे। चलो ठीक है, चलो, चलो। वह गलती माने का है तै? का बेटवा का करे, ओका पूछ। अरे लंबरदार, हमार बेटवा चोर ना आया है। तब का हुआ है? वो हमरे गाड़ी कांच खोलत रहन। नाहीं बाबू, हमें निमरू बेटवा ठेल देने, उहे लंबरदार के गाड़ी गिर गए और हम चोरी वोरी ना करे गए रहे बाबू, हमका बहुत मारे। अरे लंबरदार, ना मारा, बहुत पिरात है। लंबरदार, का बेटवा जान लेबा का, इतना मारे हा, देखा था। बात सुन ले। हाँ। तो हियाँ से उठावा, अब फट से निकला। हाँ। निकला, दोबारा हमरे इर्द गिर्द दिखाई ना पड़िहे, बता देत ही। हाँ। अरे अभी मतलब ना कि गाँव के लंबरदार है तो गरीब को मरबे। तू ज्यादा बोलबे, ज्यादा बोलबे बुढ़ऊ। हमरे बाबू के ना मारा लंबरदार, हम चोरी ना करे आए रहे। अरे, करबे का कर? अरे, हमार बेटवा चोर ना आया लंबरदार, पहले सुन ले। हाँ। तू थोड़ा दिमाग के कमजोर है बस। हाँ। ये बात यह है, जौन मार ला। दिमाग का कमजोर है? हाँ, चोर ना है हमार बेटवा। हाँ। चला ठीक है। हाँ। बोला इनके हाथ हो लेके। जब आज हमरे बेटवा के दिमाग के होत, टीवी न देखे को। हाँ। तो न लाइन पाइन से कमात होते न। बहुत मारे यहाँ बाबू। अबे तो कम मारे। हाँ। हाँ। चल, खड़ा हो, खड़ा हो। एक बात कान खोल के सुन ले, दोबारा हियाँ दिखाए न पड़े, ठीक है? न देखा बाबू साहब, कबो न उबे। चल, चल। चल बेटवा, आवा बेटवा। अरे बाबू, बहुत पिरात है बाबू। अरे बेटवा बैठा, का करिए, वहीं कतो चलबो करी, पुलिस थाना केस करे। अरे लेकिन हर जगह बड़वारन का सुनवाई है, हाँ। गरीब का तो सुनवाई है ना। और जेकरे पैसा बा, वो एक सब कुछ चिन्हत ही, हमका तो चिन्हबो न करिए। अरे बाबू, का करी, जब भगवान ने गरीब बनाए हैं, तो का करी, जे देखत ते मरी हैं। बाबू, हम सही में चोरी करे ना गए रहे बाबू, हम सिर्फ उनके गाड़ी में छुए रहे बा। बाबू, बहुत मारे हैं बांध के बाबू, पिटिए उठिए बहुत पिरात है। हम जानते हैं। ये बोला गया तो। बाबू, दवाई लाई दे बाबू, नहीं मर जा बाबू। अरे बेटवा, दवाई के पैसा तो ना आया है। चलते हरदी तेल गरम कर दे, वह लगा दिया, आराम हो जाए। अरे बाबू, कुछ ना फायदा करे बाबू, बहुत पिरात है। अरे बेटवा, का करी, पीरा थर न ले। रुका रहा, हरदी तेल गरम कर लाई, मीन the तनी के। आई। हाँ। ठीक है बाबू। हाँ। जो वजन बेटवा, सब गरीबी या इम्तिहान लेती है। का भा भैवा? अरे भैवा, कुछ तो छुआ जिन, बहुत पिराता। भैवा, जब हमका ठेल के भाग लिया भाई, लंबरदार बहुत मारे यहाँ, पिराता है कुल। का करी भाई, एकदम उनके खियाँ पकड़ा गए, बहुत मारे, बहुत खराब मनई है भाई, जेका पाई जात हन बहुत मारत हन भाई वो। हाँ। बिना गलती का। बताओ भैया, हम चोरी करे ना गए रहे, पर तब चोर चोर कह के मारे बाटेन। तो हम जानते ही तो चोरी करे ना गए रहे यार, हम धक्के दे देने यार, तू चला गया जो ना लड़ गया हुआ है, हम सोचे टूट गयो, बिना हम भाग ले। भैया, का बताई भाई, तनिक ता मोबाइल के छुए रहे, हम ना जानत रहे इतना मार खाबे। ले यार, तू मोबाइल हमार चलावा यार, तू पूरा ले रहा है, का दिन रखे रहा भाई। नहीं भैया, हम ना लेबै, यही की वजह से सब भा बाटे, हम मोबाइल ना छुअब तो है। आई। चला ठीक है, फिर जौन आटा चलते ही हम भाई, मऊ घरे जाई नहीं, मऊ बिगड़ा जाबे यार। जा भाई।